अरे अमवा महुआ के झूमी डरिया आई हो, अमवा महुआ के झूमी डरिया, तहनी ताकाला बलमुआ हमार ओरिया, तहनी ताकाला बलमुआ हमार ओरिया। ए आमा बउराई गइली महुआ कुचैली, आम बउराई गइली महुआ कुचैली। अरे अमवा से लादी गइली कुली डरिया आई हो, अमवा से लादी गइली कुले डरिया, तहनी ताकाला बलमुआ हमार ओरिया, तहनी ताकाला बलमुआ हमार ओरिया। ऐ सब गाना रहा ससुर कहे के। अब तो भोजपुरिया वाले सारे जवन जवन गाना निकाल देहे यहाँ, हैं? कि तोरा छेदा में लबेदा घुस जाएगा। अब बतावा हो, लबेदा छेदा में घुस जाए, ऐसे ऐसे ससुरे गाना निकाल देहे यहाँ, हैं? दिमाग ससुरवा खराब हो जात हो, हैं? का बतावई राम। तो द पलागी, पलागी, पलागी बचई, ठीक है आहो। अखिए फूटी देखात नाहीं बे। अरे ससुरवा के नाती, अखिया फूटी बे रे, चश्मा लगाए ससुर के देखात नाहीं ने। के आई रे? अरे, बड़ी बड़ी सुघर बे यार। के आ रे ससुर भाई? तोहार पतोहू दादा। पतोहू हमार? अरे ससुरवा, न नाच, न गाजा, न बाजा, कैसे पतोह लियाइ लेहे तै रे? नास कितना खर्चा करता दादा, थोड़े के पैसे में लग चला, 1 रुपये खर्चा ना आए बाबा, चुटकी भर में शादी। अरे सरवा, तै तो मारे लो अपनी हारी उज्जर कइ दे रे, हियाँ झंगरू मंगरू, हाँ, उनका फुलेसर, जगेसर, रमेसर, सब का हम सहेजे रहे कि नाती के हमरे जवन है, बारात जाए, तै बिना बाजा गाजा के बिना बियाहे शादी के बड़ी सुघर हेर ले रे। छुआ जिन दा, तोहार पतोहू लागे, समझावत है। अरे हमार कहे के मतलब पतोहू हुआ, लेकिन बड़ी सुघर रे। बढ़िया धरल तोहार पतोहू के। आशीर्वाद दिहे के नाहीं? आशीर्वाद हियाँ सुअत हा दादा पलागी, हियाँ से ससुर आशीर्वाद मिले। देखा दादा, गोड़े से आशीर्वाद कम मिले, लेकिन जब हुआँ मेन चीज है, हुआँ से आशीर्वाद बढ़िया मिले। अच्छा। हाँ। बड़ी संस्कारी ते पतोह ले आए तब तो। दादा, तोहका इतना हमका हमार सब नाव करे चाहे, तोहार वो का बोल सर ऊंचा कर दी, ऊंचा तोहार सर कर दी। लेकिन तै नात यही नटोह होए, नटोह। हाँ। पतोह न होए, अरे, नटोह। तो जैसे दादा बिना छुए चलत ना का, बुढ़ाई के बाटे, अच्छा अपन उमर देखा दादा। अरे मना मानत नाई बचई, बड़ी सुंदर बाए, तबई छू ले, का करी? मन नाई मानत बा? मना नाई मानत बा। अच्छा, ये बताओ, घरे वाले जानत हन कि नाई लड़की भगा के लेके आए हैं? भगाए के लाई है? और का, जब शादी बियाह मतलब भगाए के लाओ, तब तो गाजा बाजा ना किए कुछ। अरे ससुरवा, तै तो मारे लोप लिहारी उज्जर कई दे रे। तोहार पैसे बची दादा, जाना कि नहीं? पैसा बच जे सारे ना कि हमार कटाई दे तई। हमारा बहुत मन रहा काम करे के। हाँ। शादी के तब दादा। हाँ। और का? एकरे घरा वाले जानत हैं? एकरे वाला घरा वाला ना जानते, अगर जान जाही ते हमका चप्पल जूता मारत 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 चटनी बनाई देही। अरे मोरे राम, कहो न तो, हियाँ आवा, अरे हियाँ आवा। अरे ससुर के नाती रख के बतलाए दे कुछ, हियाँ आवा। बतियाल हमर दद्दा, कोनो बात न, बतियाल, बतियाल। अरे हियाँ आवा न तो, तू काहे शर्मात हो, हियाँ आवा, हियाँ आवा। हे दादा, उल्टा काम ना बताए कहीं। तब ससुर के नाती कुछ बतलाए चलते, हियाँ आवा न तो, कहा तई? हाँ। नतियवा हमार बकले ले ससुर, एका इतना पढ़ाए लिखाए, कबहूँ पास ना आई भा। फेल आई फेल, फेल आई फेल। कैसे एका तू पसंद कैलो? दादा। हाँ। शायरी सुने है? कवन शायरी रे? शायरी अच्छी है। दिल की दुनिया में दौलत नहीं देखी जाती है। अरे बाप रे। प्यार करने के बाद सूरत नहीं देखी जाती है। ओ हो हो हो। तो यही बात है दादा। कहा एक मतबल ई कि दिल लगी गधे से परी क्या चीज है। हाँ। तो हम दौलत वाह दादा, वाह, वाह दादा, दौलत के लिए थोड़ी ना शादी करे ही। हाँ। हमार उनका दिल लग गवा तो शादी अरे बपाई रे बपाई, चल बाजी मारे है नटियवा, तई बाजी मारे है, बड़ी समझदार नटो पाई गए है। ए दद्दा, इनसे कुछ सीख्या, सीख्या दद्दा, हमरे मेहरारू सीख्या। नहीं, एक बात बा। हाँ दद्दा। समझदार तो बहुत देखात बा हमका ई। अरे ऊपर से, मतलब ऊपर से नीचे समझदार है ब्याह सब। नीचवो समझदार बा। हाँ। अरे तब तो बड़ा निक बा। काहे मतलब होके मोके हमरो काम चल जाए। का दादा? अरे कहे के मतलब राजू, जैसे हाथ गोड़ डाँट काट रहे, मोड़ डेंग पिरात रहे, कुछ मेज फीज दे ना। कुछ मेज फीज दे, यानी कि शरीर में देश कहा ना, कुछ मतलब दूसर हो दादा। भाई बचाई तोहरे तो का बताई। अच्छा चलो ना तो। चलो। दादा, घर को बिगड़ ही नहीं। हैं? घर को बिगड़ ही नहीं। बिगड़ ही तो का? घर वाले बहन देखा का। अच्छा ही बताओ, हम 5 दिन से वो का बोलते हैं, डोला है, इनकरे चक्कर में। हाँ। कुछ खाए पिए के व्यवस्था बा कि नहीं, वहीं जा मरबे करब घरे दादा हम। अब तोका का बताई, काम तो बड़ा गलत करे है ताई। गलत करे है दादा, का करे, अब जवानी है, माने नहीं शादी करे दादा। तोरो आँखी दिखात ना रहा, शादी मार करा देता दूसरे से। देख, सूती तमाकू देख, हमका बड़ी दिक्कत होत है। हमारे एक बात मान, तो तोर हम सब काम कराई दी। जानते हैं ना? बात है दादा? ये तक जानते हैं? तोर हम सारी व्यवस्था संझा वाला करवाई दी। हमारे सूती तमाकू के 1 रुपया ना रखे, 5000 ताई दे, 5000 ताई दे। हाँ। हाँ, तो सारी व्यवस्था करवाई देते हैं। घर के मालिक तो हम है ससुर। दादा, पूरे पैसे खर्चा होई गया। एक काम कर, पैसा खर्च होई बा। ये कम से कम 1-1 लाख रुपये तो है कनवा में पहिरे बा। हाँ, 1 लाख से ऊपर हो दादा। तब? लेकिन दादा, सोना है बेचम दादा, हमारे मेहरारू का है। देखा, बिना घूस हमका देहे तू पार पउबा ना बचाई। हाँ, अच्छा। घर के मालिक कहो दादा, अपने नाती से घूस लेबे? ना, तब काहे के ससुर के को होते ना, हम तब काहे तू दद्दा कहबा हमार, तू बतावा। दद्दा? हाँ। दद्दा कहवा, घूस देहे रहबा दद्दा तब ना। आ दद्दा ना निपोर का, अगर पैसे हमसे निपोर कहबा, निपोर ठेहुन धरा, तू घर आया बताई तो घर है, ठेहुन दे। बतावा ले, एक ते भूखमारी वैसे फैली बे, ए ससुर के नाती एक ठी और घरे लई आइल हैं। आवा ससुर तोका बताई घरे तू। आवा, आवा ही मोहारा चलता ही बैठे। अरे बपाई रे बपाई, ठिठा ने देव घरे में। आवा तू, आवा ले आई के। आवा, आवा तो बताई तोका। ससुर के नाती, हैं? ए आई यहाँ, भगाए के लइके बतावा। आई के ससुर तू। का करी, गुस्साए के न चला आई, का करी? दादा, हमका माफ कर दादा, तोहार नाती है दद्दा। नाती है, नाती है, तो टना करे के पड़े, जतना कहे ना घरे में, ठट्ठा ही दे दे टोका, बताओ। एकर का मतलब दादा, हम काम करी तो ओका घर में रह देबा? हाँ, और सुन, बिना कुछ कमाए धमाए हमका देहे, आगे हिले न देब घरे में। अच्छा। और का? तो एक काम कर, नरेगा फरेगा में जाए कुछ खट ले, कटऊ और कमाए ले। और हमका जानते है ना, सूती तमाकू बीड़ी डेली खाए पिए वाला है ना। तो ओका तो हमका मिला के रहे चाहे दादा, तू तो हमसे झगड़ा करत रहा, दद्दा होई के। झगड़ा न फगड़ा, तो एक काम कर, जितना कहत है। हाँ, कटऊ से ले आओ, एका जवन है, जा छोड़े जा, हम संभाल लेब, जा। हाँ? अरे हम संभाल लेब, देख लेब, काहे के मतलब एका तो कुछ कहे ना। अच्छा, घर में बा कुछ खावे की, जा देख ली घर में। हैं? घर में जा देख ली कुछ खावे। नहीं, घर में तो खाए के ना है ना भाई, बिना कमाए लायक तोका कुछ ना मिल पाए बच्चा। दद्दा भूख लगा, दद्दा बहुत जोर से। घर में कुछ ना जरी खाए के, हम खाए तो चले इधर काम में जाते ही नहीं। जरी आग ना है घर में। वाह। तबन कुछ ना है बचाई, जा तू खाई ले, जा देख ले, जा, जरी आग न पाउबे। दद्दा बहुत जोर भूख लगा। जरी आग न पाउबे घर में। हाँ? राजा बाबू, हाँ? तोहरा घर में कुछ खाए के बा ना, अब तू हमका ले आई, का खियउबा? ये तुमसे हम शादी के लिए बस पैसे नहीं आए, तब तक हमें देखते नहीं हो, कहा थी जब तक कमाई लगबे नहीं, तब तक खिया पिया भी नहीं। हाँ, सुनत ही कहा था, हमरे घरे खाना ना आने, तब फिर हमका तू ले आई, का खियउबा, कहाँ रहबे, हम रावण दे, न खाना दे, कैसे हम जियब? अल्लाह से शादी के लिए। तो अगर रोकत रहे शादी जिनकर अपने घरे से राय सलाह ले, तब तू शादी करे ना, लेकिन तू तो माना ही नहीं। तू तुरंत बुलाओ, कहो हमका बहुत जल्दी लिया चला, हमार दूसरे जगह शादी होती भी है, शादी आए तो हम बुलाए, तो हम कहे कि अपने घरे से पूछ पूछ ले, तब लिया चला ना। तो अगर आ गए तो चुप्पे शादी कर ले। जानते हैं हम डोल जा, भुखमरी आ जाए घरे में, कुछ बा ना खाए पिए के, पता नहीं काम के, अब जाए पड़े कमाए। अब बताओ, पूरा दिन हम स्टेशन से हियाँ तो बैठ के हमरे भूख लगे बहुत जोर से। अच्छा, एक काम करा, तू घर में रहा, हम जाके कमाई लावे, ओकर बाद दादो वो बिगड़त रहे ना, बहुत ज्यादा बिगड़त रहे ना। अब कमाब ना, काव खा जाए। जा फिर। तू रहा घरे, जानू कि नहीं? अब कुछ कह देही दादा तो ऐसे ऐसे। अरे कुछ ना करे, कुछ ना करे। ऐसे ऐसे ना। अगर वो कुछ कह देही नहीं, उल्टा पास करो। नहीं, हम बिना तो दूर रही ना, तू हम चल, चल, तू जहाँ चल पे, हम इससे पहले दिन आ बैठे से बिगड़ता है, हम अकेले। एक काम कर, आज तू रही ले, ओकर बाद सुबह हमको लेके चल, जाना कि नहीं? सच्ची बता, सच्ची बता, सच्ची बता बता। आज जा कमाई ले, आज कम कम रहे दे, आज रात कल निकल जाए घर से, ठीक बा? जा। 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 का दादा? जात है ना कामे? हाँ, जात है कमाए। हाँ, जा कमाए के ला, बिना कमाए बीते ना तो, ठीक बा? ले आ, ले आके घर में कुछ खाए के ना है, ओका, वो बैठा ले, ले जाए के। का भाई दादा, परेशान हाँ, हो गए। जा, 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 तैं कमाए के ला। हाँ, उल्टा निकाह हमारे मेहरारू के ऊपर डाल जिन, ये तो यही देखा फरुआ ना, सोच के गड़ी डाल दे। हमका ससुर के नाती सहूर बताई बताई, हाँ? गुस्सा जिन दादा, बताए थे कि तुम झगड़ा में। नहीं बताओ बे, हमका तैं, लठिया ये जा रहा गाड़िया में ना, दिमाग हो गया, सही है भाई तो। सही हो जाए? हाँ? जा कर। अरे मुहे ना दादा, हम लग जाए तो भगवान कसम का बताई। चूतिया सारे, हमका आई यहाँ काल काल कलावंडी सहूर बतावे। जा, जा। हैं? बतावे, सात गाँव चौधरी हमका के कुछ कही नहीं पाए। और सरवा नटियुआ हमरे काम कराई गया, कमाए संझा होई जाए, अब आई तक पता ना आई चली एकर, हैं? और सरवा दारू और उतना पिएला। कौन चुहाड़ा मिलत ना आई एने का? बतावा, एक खिलैया आई बा बैठाए ले मुँह के। घर में ससुर के खाए को इच्छे ना आई ने। लैया ससुर जवन आ, वो बैठाए ले। का रे? अब देखा था। अरे ससुर के नाती, सबेरे का संझा होइ गया, कितना कमाई के लाया तू? नरेगा ना चालू है। तब का आपका गान मरावे के रहा भाई? और गान मार गए। कभा, कभा? अंचक पंचे बोलबा तो ये डाल दे मुँह में। ये बोल ले हम। दिमाग खसका जाना नहीं है। भवन नरेगा चालू नहीं रहे। नरेगा ना चालू रहा। बहुत जोर भूख ले आ टाइम सबेरे के निकरा ससुर साँझ होई के का कट रहे टाइम? गाड़ी में रहते हैं। गान मरावत है। देखू, अब अहीं सही सही गान मार ले, इहो ध्यान रहे टाइम। अब हम अरे, हमारे मारे भाई ने। वहाँ दादा, दिमाग हमार खसका जिन जानक नहीं आए। ओ, जब भूख लगे, तो झगड़ा हुई है। हो, हमरे आगे ससुर पैदा हका, का तू कर लेबा? का कर लेबा तू, हाँ? हाँ? का कर लेबा? तो इहो लठिए सारे गड़िया में डाल के ना, अब आई हम दिमागवा दे तोर सही कई। ए दादा, जानक ना। अरे मोरे राम, जानक ना। अरे मोरे राम, तो होए इतना बड़ा तोर अधिकार, तो का अधिकार है, तू जानक ना दादा। सुन, बुढ़ा नहीं है भाई, हमका इतना हल्कम समझते है, तो के सारे है भाई हम गिराई के ना। अरे नहीं के, अरे नहीं के, अरे ना, हमका हल्कम समझे आ तू। हमका हल्कम समझे आता रे। ना, ओ देखो, ओ देखो। अरे सर। अब निपोर तोरे घर, घर जाना नहीं, पहले छोड़ा। भाग सर, भाग सर। घर से निकल, निकल। दुनिया कौनो ताकत हम करो, दादा के जाना नहीं आए, जैसी। निकल, निकल, निकल। क्या बता, हम आओ ना तोरे घर जाना नहीं आए। तो है ये सारे नाती हमका जरूरत ना, निकल, निकल, भाग, अपने मेहरारू से भाग ना, भाग, भाग, भाग। अपने मेहरारू से निकलने मर गया। लेकिन चले, लेकिन तुमका देखे जी ना जानक नहीं। भाग, भाग, भाग। तोरे भाग, सारे। जात है, ये वक्त जात है, अब्बा जात है, तुरंत जात है। भाग, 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 सर, भाग, भाग। कहाँ भाग, है? सर, नहीं, भाग, भाग, जा नहीं। भाग, सर, भाग, जा नहीं। अच्छा, नहीं आओ। हाँ, ए, हियाँ एक बात याद रखा। सुन, दोबारा लौट के यहीं घरे में आए ना, देखत है ना? एका सारे के ये डंडोल ना, नहीं का कहीं नहीं है। नहीं गड़ी के निकाल नहीं मुँह ना कहीं। ए निकाल ले हैं? हाँ। अरे तू अरे अरे कहाँ कैसे देखेगा? भल बा। चला जा, नाहीं मारत मारत सन का इधर भाग, ए, भाग, नहीं। भाग, अब चला जाते हैं महाराज जी, भाग जल्दी, भाग जल्दी, भुला जाए, लेकिन जाना नहीं। जल्दी भाग, भाग, भाग। सर, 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 मार गया, भाग।